जेठाइन है? है सुना, ई बताओ तू का सुबेरे सुबेरे करकस ठाने है, हैं? का ठाने है करकस? तू बताओ ई देई हमें। तू बिन नहाए बिन नहाए सेड़ी तू का सुनावत है? का तू सुनावत है बताओ? सुनत सुनत हमार कान झांझर भई गए। हाँ, बर्दाश्त से बाहर भई गए, तब बर्दाश्त नाई भा, तब ही लगे हम अपने घर से आयन। कहन कि बिना बोले तू चुपाई नाई मरबू। हरदम हरदम तू कवन बिसेड़ी सुनावत हो? कवन बिसेड़ी सुनावत हो? कबो कुकुरे के धई के, तो कबो बिलारी के धई के, कबो गाय के धई के, कबो भैंस के धई के, तो कबो लड़कन के धई के। तू कवन बिसेड़ी सुनावत हो? तू कवन बिसेड़ी सुनावत हो, हैं? 4 दिन के आई तो तू कवन चीज कइ दिहु बिसेड़ी सुनावे लागियो, हैं? बताओ तनी हमें तो। काहे ना बोली, काहे ना बोली, हैं? हम अपने मर्दे के बोली थे कि केहू दूसरे के मर्दे के? काहे केहू चिढ़े? क्या भतार काटो काहे चिढ़त हिन, हैं? तू ही एक ठो बाटी गौवा में कि बहुत सभा बाटे, एक ठो तू ही बाटी गौवा में हियाँ, हैं? गौवा में काहे केहू और नाई बाटे जे चिढ़े वाला बाटे? क्या भतार काटो दहिजरू के पूत काहे के चिढ़े? हम अपने के चाहे जवन कही, केहू काहे के मूड़ पिराए? अरे, जौन कुली सुनत ही भतार काटी, इस लाल कौनन के रहाइश नाई रहत। हाँ, काहे केहू चिढ़े? हम अपने मर्द चाहे जौन मन तौन कही, केहू काहे चिढ़े, केहू काहे कुछ पिराए? अरे चमेली, का भई, ई का हुअत बाटे? का तू हमसे पूछत बाटे, हैं? का तू हमसे पूछत बाटे? हम यहाँ गाँव में अपने ही मर्दे के नाई बोल टाट पाइब केहू बिना। काहे केहू के झटका लागत है, हैं? अपने मर्दे के बोली थे कि केहू दूसरे मर्दे के, काहे के केहू के मूड़ पिरात है? काहे के पिरात है? क्या भतार काटो, काहे आवे लड़े हमसे, हैं? हम कर्जा खाए ही का केहू के? हमार केहू कुछ कइ दिया था, हैं? काहे ना बोली? काहे केहू के पिरात है? हम बोली डांटी था अपने के कि दूसरे के? काहे के केहू के पिरात है? अरे चमेली यार, तू 4 दिन से आई है, अबहिन जनतिउ नाई तू, पूरे गौवा में, पूरे गौवा में जो हम्मे केहू कुछ कहि दियत रहा, तेका जान जो कि हमार पुरबहा भौजी, बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, सबसे लड़ लियत रही। जानियो, तू कुछ जनती वनती हइये नाई कि के आपन हुए और के आन हुए। तू तुरंते ठान लियत हिउ सबेरवे सबेरवे। हमार सुनत सुनत एका जान जो कि जी कच्चा होई गए। सबेरे सबेरे से ठाने रहयू। भिन्नहिया भिन्नहिया से ठाने हयू, त केहू का करे? बोले के नाई परी। अबहिन 4 दिन से आई हो, त तुहा का पता है? क्या भतार काटो दहिजर के पूत, तोहार छपरा उठे नाई देत रहिन, जानियो? पूरे गौवा में, पूरे गौवा में हमरे यस रहा कि खड़ी होई के तोहार छपरा हम उठवाए रहन, जानियो? हमार सुखे भैया हमार एहसान नाई भुलान हइन, लेकिन एकदम से सबेरवे सबेरे नेउधे है तू, का करे? का करे? मन तोहार गलती नाई है, खाली तू सिखावे में, चढ़ावे में बाझ गए है, चढ़ावे में लग गए है। तू सबके बाती में हियाँ आई के एकदम से भर उठली है, यही नाते तू उधिरानी है, उधिरान रहत ही हरदम हरदम। मने हो देख लिया, हम अपने जमीनी में इनके वरौनी चुआवे देन, तबो ये हरदम हरदम बिसियड़ी बिंग सुनावत रहत ही, कुछ ना कुछ हरदम। अरे चुपाई मारो पुरबहा भौजी, चुपाई मारो। ये नाई जनती केका काव कहे के चाही, केका नाई कहे के चाही। के आपन हुए, के आन हुए, का करबू तब? नाई, नाई, तब पुरबहा तहारे आपन हुए, आ हम तहार आन हुई, त हम का करके लिया के लेके आए हो, हाँ? का करके लिया के लेके आए हो, पहले तू एका हमें बताई दियो। तहरे जब नाई समझ में आवत है, त हम का करी? तुहा हम कब्बो कहन कि तू आपन नाई हो? अरे, पूरे गौवा का बात करीत है, पूरे गौवा का, जानियो? अब जे खास हुए ते आपन हुए, और जे सब वैसन हुए ते आन हुए, जानियो? त तू अपने ही पे लइके जात हिउ। हम तो एकदम कचाई गई, एकदम जीव कच्चा होइ गए। बियाह के पछताइत है, एकदम से मूड़ कच्चा होइ गए। हाँ, यह मेहरारू के चक्कर में राम दे, ना किहे होइत बियाह ना, तब्बे ठीक रहा। ई करकच से तो छुट्टी मिला रहत। हाँ, कब्बो करकच तो नाई हुअत। अच्छा, तो यही चाहत है कि हम ना रही? नहीं, अरे हम नाई रही थे तो तहार फैलहर नाई रहत है। जहाँ मन तहाँ उठत बैठत है, जहाँ मन तहाँ जात आवत है। अब बहुत ज्यादा परेशानी होई गए ना, यही नाते तो हमरे आए पे तो तुम्हें ज्यादा परेशानी होई गए। का करे रहो, का करे बियाह के लइके आ रहे हो? हाँ, का करे लइके आ रहे हो? हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, हम अपने नहीं समझत है, हम अपने ही के ना बोले डांट पाई रे मोरी मैया, जिंदगी हमार एकदम से नरक होई गए रे रमवा। अरे सुखे, ये का होत बा हो? का होई गए? इतना चिल्ल गोहार काहे हुअत बा? मने वहाँ उत्तर टोलवा तक सुनात बाटे। हम कही का हुअत बाटे? हम तो सुन के आन की देखी का हुअत बाटे सुखे घरे। अरे बड़े जने, तू नाई जानते हो दादा, हम का तुमसे बताई दादा। अरे जो सूत के उठ जात है ना, ते यही वही पूर्वे टोला ताकत है, पूर्वे ओर दतुइन करत है, पूर्वे ओर उठत बैठत है, पूर्वे ओर खाना बैठ के खात है, पूर्वे ओर चाय पानी कुल पियत है, पूर्वे ओर मुँह कई के खाना पानी कुल खात है, नहात है, हरदम पूर्वे ओर रहत है। हम का करी, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है दादा। यही के नाते हम लिया के लेके आ रहे हैं। अब हम का करी, अब का करी, अब का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है दादा। हम कहाँ जाई, बूड़ धँस जाई रे मोरी रमवा। अरे सुखाइन, पुरबाहा गलत नाई हैं, ये कब्बो कौनो बात गलत बोली नाई सकती, बोलबे नाई करत ही। अब तू भिनहरे भिनहरे ठाने हयू, तो तुहें ना बोलिहें कि का बोलिहें, आय? हाय रे दादा, हाय रे बाप, हम केहू दहिजरा के पूत भतार काटो नाते हम अपने मर्दा के ना बोली पाइब। अब हम का करी रे दादा? अरे सुखे भैया, ये का होत बाटे हो? भला ई का होत बाटे बताओ? यही खातिर हम तहार बियाह करवाए रहन अपने बहिनिया से, इहे दिन देखावे खातिर? बताओ, केहू दहिजरा के पूत भतार काटो, हरदम काहे लावा लीस लगाए रहत ही, आय? काहे हरदम खोदबीन करे रहत ही? यही खातिर तोहे सथवा हम बियाह कराई दे रहन अपने बहिनिया कत्ते, आय? अरे दखिनहा, तू चुपाई मारे रही, एक बात तेका जान लियो, नाई तो जो हम अपने पे उतर जाब ना, तेका जान जाओ हमसे बुरा केहू होई नाई। अबहिन तू हमें जानती नाई कि हम कवन में रही, हमें पूरा जवार जानत है, जानियो, हम जान जाओ कि अपने पे उतर गई, एक बात तेका जान जाओ। अरे तो तुम्हें पूरा जवार जानत है, तू कवन में रही, तू अपने पे उतर गया है तो का है? तो हम तुमसे कौनो एक्को जवा कम है? तुमसे एक्को जवा कम नाई है, जानियो। तुम्हें अगर पूरा जवार जानत है, तो हमें पूरा इलाका, पूरा ई बस्ती जिलवा जानत है, जानी। एका कब्बो ना सोचियो कि चमेलिया का चाहे जवन कहिबू, तो दखिनहा चुपाई मारे रही है। बियाह करवाए है तो का वका सब जने चाहे जवन मेर कह के निपुट जाबो, ऐसे छोड़ देबो का हम? हाँ? अकेला जान के चाहे जवन चाहे जे पाई कही, जे एक गारी दियबू तो 10 गारी दियब, एक बात बोलबू तो 10 बात बोलब। एका जान जो कौनो मामला में तुमसे कम नाई है, जानी, पट्ट नाई है। ये बात एका जान लियो, केहू दहिजरू के पूत, हाँ, भतार काटो, चमेलिया का कुछ कही तो एका जान जो ओका एक नतीजा नाई छोड़ब हम। एक बात एका जान जइहें, चाहे जे रही। अरे दखिनहा, हमें तो पता ही नाई रहा कि तू कौनो मामला में उ पुरबाहा से पट्ट नाई है, हाँ? तोहरहू कुलिया वाला है। नाई, नाई बड़े जने, हम खाली एक मामला में पट्ट है, बाकी और कौनो मामला में नाई पट्ट है इनसे। और जो एक गारी ये दीहें, एक बात बोलिहें, तो 10 बात ही बोलब, एका ये जाने रखिहें। हाँ। अरे पुरबाहा हटियो ना, पीछे ना हटियो तनिको भर, हम तहरे संगरी बाटी, एक बात का जान लियो, तनिको भर पीछे हटियो ना। का तू फुसुर फुसुर करत बाटे, हाँ? का फुसुर फुसुर करत बाटे? हम तहरे पीछे में खड़ी होइके कुल सुनत बाटी, का फुसुर फुसुर करत हवा? अरे यार, हम काव बोलत रहन, हम तो कुछ बोलबो ना किहन, तू आई है, हम ही को बोले लागियो। नाई तो तू यहाँ का करत हो, का करत हो, का यहाँ तुहर कौन काम बाटे, हैं? तू चलो घरे, चलो घरे, तभी लगे तुम्हें हम बताइत है, चलो तू घरे। पुरबहा हम जाइत है घरे, लेकिन तू तनिको पट्ट परी ना, एक बात तो एका जान ले, हम तहरी संगरी बाटी। चलो घरा, चलो घरा, तो वही लगे तब तुम्हें हम बताइत है, जवन तहार ओठवा पटर पटर डोला करत है फुसुर फुसुर, तब चलो घरा, तो वही लगे तहार हम ओठवा डोलाई निकारित है, चलो। अरे यार, हमार का ओठवा डोलत रहा, अब हम दतवा में डली फंसी ग रहा, उहे निकारत रहन। अब तुहूँ काव कही, चलो अच्छा, चलो घरे। अच्छा चलो चमेली, चलो, चलो तुहूँ अंदर चलो। अई सबेरे सबेरे केहू के बिसेड़ी उसेड़ी नाई सुनावे के चाही, जानिउ, केहू कहे। चलो, चलो अंदर चलो।